बतावा, केतना हम दुबराए गए, बतावा। एक जने हमरे भतरू में, उनका कौनो चिंता फिकिर नाहीं है। बतावा, कि हमका काउ चाही, काउ हमार करे के मन कहत बा, काउ हमार खाए के मन कहत बा, बतावा। नीचे से ऊपर तक कुल हमार चुचका चला आवत बा। धीरे धीरे उनका 10 साल गए होइ गए बा। उनकी आशा लगा लगा हम बुढ़ान चली जात ही, बतावा। का हम सबको देखी, का हमार मन नाहीं चाहत है, लेकिन अब उनका के कहाई, बतावा, न फोन, न फाटा, कौनो चिंता ही फिकिर नाहीं ने। अब हम इतना शौक श्रृंगार करत है, के का बदे करी बतावा? अफसोस वाली बात है, के का बदे करी, के का दिखाई, के देखई? इतना गुस्सा लागत है, कुछ कहे ले नाहीं ले। अब जौन है शौक श्रृंगार करबे ही करब, जाए दे। सरसों रखे, जाते हुए पीट ले, कुछ न करब, जाए दे। धीरे धीरे 10 साल के होइगे, कौनो फोने फाटे नहीं करते। अकेले कौनो काम में मना नहीं लागत हमार, का करी, चलते ही कौनो तरह पीटे, धीरे धीरे बैठे बैठे का करब। इतने सब धरी बाटे, कुल पीटे के बाटे। अकेले केतना करी, केतना पीटी, का हम खाई के। ढेर दिन बतलाने होइ गए, मन न लागत बिना बतलाए। इस अकेले पीटे तही और न निक लागत बा। चलिए, इसके फोन लगाई ली, बतलाई तो देखी तो कब करत है, कहाँ बाटे। हेलो, आए, सुनात नाहीं ने? हाँ, सुनात बा। अच्छा, अच्छा। अच्छा, ई बतावा, तोका हमार कौनो चिंता फिकिर बा नाहीं? दसन साल तोका गए होई बा, एको दिन फोन फाटा करत है? कंपनी बाटे? अरे यार, अगर कंपनी में तू बाटे, तो रात के तू संझा सुबेर फोन नाहीं कर सकते, बात नाहीं कर सकते तू? हाँ? अबे छुट्टी नाहीं तोहर? बतावा, तू इतना बिजी होइ गया कि तुमसे बात नाहीं कर सकते? तोहरे इंतजार में हमार का बुरा हाल होत बा, ओका हम ही जान सकी थे, ठीक बा? तू तो परदेस में बाटा, रंग रंग के तू बिटिनी देखा था, हमार कौनो चिंता फिकिर बा ना, कौनो बात नहीं, रखा तू, रखा, नहीं रखना, बतावा, इनका चिंता फिकिर नाहीं है, परदेस में जब से गया। कहाँ गए रे पटोहिया? यार, का जनी कहाँ अलोप हो गया, राम अरे पपई हो। न तो हम जी न पी न चढ़ी न पाई, ससुर का एक बतासक मारी। ई का जनी का छटक चली आवत है। केसी बतलात बाई? अरे बपई रे बपई। कहाँ हमार चुनौतिया ढाई ढाई काफी देर से हम हेरत ही, का बताई, हमरा जकटियो में ना आइन। ये पटोहिया, अरे केसी बतलात है रे, छता पे आए तई, हैं? मन नाई लागत बा का, तोर लागत बा। अरे बपई रे बपई। ए पटोहिया। का रे पटोहिया? का बुढ़ऊ? अरे तोका हम कहाँ कहाँ हेरत ही। का बा? अरे बपई भे, आहा। हमार चुनौतिया ना मिलत बा, कहाँ धइ दे? कोई का तो होए चुनौतिया, ओए मुड़वा के धरे रहे। आ केसी बतलात रहे तई? आए, ओनही फोन आई, ओनही बतलात रहे। बतइये करे रहा का? का कहई? का कहाँ क्या बतलाए ना, जान टाइम नहीं ना, हमारी कंपनी में। ओही के रहा, दूसरे के नाई रहा रे। का बुढ़ऊ? बियाह तोहरे खिया को बतलाओ दूसरे से। नहीं, हमका त लागत तोर कौनो चक्कर उक्कर चलत बा। अरे बुढ़ऊ, कहा तई बियाह हियाँ बाटे, बतलावे दूसरे से, कैसे न बोला था? अच्छा, उहै रहा। हाँ, नहीं। का कहे का वो जो वही? हाँ, वो का कहन बतलावे नहीं कहन, कहन हमार छुट्टी नहीं है, बतला के ड्यूटी है। अच्छा, तो रहाई देत न कमात बा पैसा, का करे जो जियरा नाई लागत तोर का? का बुढ़ऊ, जियरा नाई लागत बाटे, जियरा नाई लागत तबे बतलात है। अरे पगली, अरे पगली, हे लख, हम त बाटी का परेशान है तई, तोका का चाही, तोका का जरूरत बा? बुढ़ऊ, तू का कैले बा बुढ़ाई गए? अरे बाप रे, हम का कैले बुढ़ाई गए? हाँ? अरे तोका कैसे समझाई पगली, तोका कैसे समझाई रे? अबई ने, अबई सारे हम पर्वत और दीदी पहाड़। बुढ़ाई दाई केहू से कुछ होत ना है बुढ़ऊ। अरे बाप रे, तोका कैसे पता रे? हम जानी थी। जाना थे? हाँ। कैसे जाने? ऐसे जानी बुढ़ऊ। अच्छा, अच्छा, छोड़, एक बात बा, तोरे बिना हमारा जियरा नाय लागत रे। तै चली आए, हम हेरत हेरत चला आए। तो का बुढ़ऊ, बुढ़ाई का तोरो जवानी छावत बा का? अरे, त मना थोड़ा बुढ़ान बा रे। हाँ? मना थोड़ा बुढ़ान पगली। अरे बुढ़ऊ, तोरे पतोहिए से ऐसे बात करत तोरे लाज नाहीं लगते? अरे, आजकल के लजात रे पगली, आजकल के लजात है। तब बुढ़ऊ जानता है भाई, तोरे सपुत्र सुन लेंगे तो का कहिए? के सुन ले? सपुत्र जी। अरे, जब तैं बतउबे न करबे त का सुन ले, उ ससुर हुआँ से। अरे नाही। एक काम कर, हाँ। ओकरे चक्कर में तो झुरान जात है, हमहू देखत ही रे। हाँ, झुरान तो जात है। तो ऐसे थोड़ा काम चले है, सुन। हाँ। कहत है, सिर्फ बताए जिन। हाँ। तोका जवन जरूरत पड़ा करे ने, जवन कुछ करे के मन कहा, जवन कुछ खाए के मन कहा, हमसे काहे ना बतौते ता? बुढ़ऊ तोसी का बताई, का तोका ना जना दई? अरे दादा, कहाँ गए हो दादा? अबे साले। अरे ये देखा बुढ़वा कि हमरे भौजी के लगा काव करत है, कैसे कन्हो फतवा रखे है। बुढ़ाई दाएं एकरे जवानी छाई गवा का? पगला उगला नहीं गया है का बुढ़वई? चल तई देखी त का बतियात है। एक बात बा पतोहिए जाने। हाँ। ढेर दिन होई गे सलेमा देखे जाने। चल के तोका भियान देखाई लाई सलेमा। बुढ़ाई था तोहरा सिनेमा देखे के मन कहा था। अरे दोनों जने चले होए, देखे होए, वो ससुर परदेस है यहाँ, हाँ? का बुढ़ऊ अपने पेटवा का ओढ़े आटे ऐसे कहबा? अरे पगला, तोका कैसे समझाई, कितना ही है बुढ़ापा के पीछे कितनी मेहरारू लड़की फिदा हो जात है, तू तो समझबे नहीं करत हो कोनो बात है। फिदा हो जाए बुढ़ऊ, फिदा हो जाए, लेकिन ऐसन के पीछे थोड़ी ना पाई जात है। अरे तोका कैसे समझाई, हैं? कोनो बात दादा। के आओ? का ये करता? अरे ससुर, तोका बहिनई आवत रहा ही, ये का तू पिछवा पिछवा गाड़ी एक लागा है? कोनो काम बिगाड़ दिए का दादा? अरे बिगाड़ देबे भैया, अरे रख के बतलात रहे पतोहिया, रख के हाल चाल लेत रहे। का चाहते चला आया तू? हाल चाल, चार में बैठे हुए आदमी के ले जाते, अकेले ले जाते। अरे रख के पूछत रहे, पतोह हमार इतना काम करा था, एका न कहबे साथे साथे काम करवाए ले। तो घर में करे के चाही नहीं, तो अकेले का करता अकेले। देखत है रे पतोहिए। का छोटकऊ, तू उल्टे बोलत है। देखत है तोहर हथवा कहाँ जात बा? करे भौजी, कहाँ कहाँ हथवा लगावती है? का छोटकऊ, तू ऐसे झूठे मानी बोलत है। केहू झूठे मानी ना है, देखत है हिये लगावत है, हुआं लगावत है। ई कोनो बात बतावा? ओकरा बुढ़ाए जाए, जवानी आ जाती है। एक बात बा, सुन पहले। का बात बा? तोरी कितना छिनरा थोड़ा हुआ ही हम तोरा देखत है ते पलिए पलिए टहरा टहरा के पता ना है तोहार चाहे घर के काम धंधा करवा ले। अरे हम छिनराई करब चल जाए, लेकिन तू बुढ़ाई गया है, अपन तो इज्जत कम से कम देखा करा। के देखत बा के ना है, हियाँ आई के बतियात है उल्टा सीधी बात। भाई लगे फोन लगाई क्या? अरे नाही बचवा, फोन जिन लगाओ ना, ससुर आ जाए अरे ना। भौजी, भैया चला गए कुछ दिन के लिए बाहर, तो बूढ़ होत बतियाती है। नाही, नाही, बतिया जरूर है, लेकिन ज्यादा गलत बात अरे नहीं। कौनो राती काम है, हम बताओ। हाँ? कौनो काम हो तो हमका बताओ करने, हम तो देवर है भौजी। हाँ, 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 तो सही है। चलो ठीक है, काम तो बात बताओ, बहुत सारा काम है। हाँ बाप, तो काम लगिन जाए ना, रह जा भैया लगे फोन लगाए तो कुछ पेलवाए थे। सुनो, हमारा बहुत बड़ा वाला काम बा, कह देना। बड़ा वाला काम बा, बड़ा काम है लिए। अरे हे पतोहिया, हमसे बताओ, ससुर का जाने अबे रे, सही में? काल के लवंडा सारे ए, के पहले हाथ छोड़ा, तो छोड़ा। देखत है, गाल छुअत है, हाथ छुअत है। अरे, जवान हो गया है। हे देवरू, और हे बुढ़ऊ, सुने, दोनों जने के लिए बहुत बड़ा वाला काम बा हमरे लगे। हाँ, बताओ। करबा का? मन तो ना रह करे। कबो करबा? का बा पतोहिया, गोड़ में जाए का? पहले अरे नहीं। गोड़ में जाए, अरे नहीं, नहीं, नहीं। सुना? पियरा हमार ई अरसी है। अरसी पीटे के बा, और पियरा पे छोड़े के बा, ओकरे बाद तो झोंक में मीजे के बा। अरे हे कहाँ मीजे के बा? गोड़ मीजे के बा। सोचे दूसर कुछ मीजे का है। अरे, अरे, ए थक जाए तो मौका रख ना, एक मारी। मेन देहा ना, तोरे लिए गोड़ मीजे क बा और बुढ़ऊ के लिए ये अरसी पिटाए बाटे। नैन नैन हिये मिलाती हो, नैन मटक्का, और भैया से बतियाती हो, बात कहती हो, हम बहुत बढ़िया है, हमसे बतियात नाहीं हो। नाहीं छोटकऊ, काम पूछे ना, काम बताई दे। चला जुट जा काम करे ना। पूछे हैं। कहाँ जुट जाए? ए, कमो। अरे, कहाँ हथवा लग गया है रे पटोहिया तई? ई बैठा है रे, हमका मजाक करू। ले जा इनका घरे में। घर में ले जा इनका। नाहीं छोटकऊ, इनका घर में जाओ रे दादा। नाहीं छोटकऊ, इनका कह देता ही अरसी पीट ली, अपनो सब चली। हाँ, हाँ, चली। गर्दा उड़ाओ। गर्दा उड़ाओ। कहाँ गर्दा उड़ाओ रे? अरे, मतलब कि काम बा अंदर, जाए ना। अरे, यार, तो ए, सरवा बिचवा में कहाँ कहीं आइ गए रहे, रख के हम लाइन आवत रहे बारे। अरे, मतलब, हाल चाल लेत रहे, हाल चाल। लाइनियो तो रहबो, हालो चाल लेत रहे। वही हाल चाल पूछत रहे पटोहिया के। अरे, का हथो कोनो पकड़ा जरूरी है का दादा? ए पटो, अरे, हम कहा तही अरे, अरे, अरे। थक जाबू रहा है। हाँ? तो कहाँ लग जाता है बुड्ढे? तुम ज्यादा बनता है, अचानक में आए। अरे ससुर, का करवासा हटे रे? हैं? का तू करवासा? कहिया, जवन आए, खिया आए, ससुर जवन आए, मेरे को चटा तू। मार दे बेचारे के। ओ भैया। बड़ा मजा लागत बा। ए, का कर है? का कर है? तो ससुर के हियाँ बिचवा में का आवत रहा? ओ जी, भाई ले फोन दे, हम भाई ले फोन लगाओ। भाई फोन दे। मोबाइल पहले नाहीं, पहले नाहीं, मोबाइल हमका, जा, अरे, जा, पलवा दे भाई। देखा, पलवा देबे। पलवा दे, पलवा देबे। मोबाइल दे। देखा, पलवा देबे। अरे, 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 जो सरवा मारे। हमार पोल खोल दे हो, भागा। हमार पोल खोल दे ससुर हो। अरे बपाई हो, बपाई। हेलो। एक दादा है ना, तेरे भौजी सरदम बतियात रहत हैं। कतौ जंगल में भी आ जाए, कतौ घर में भी आ जाए, तो भी आवा, अचानक में आए। कि तो तोहार पत्ता काट दे। काट दे तू। कुछ ना बतला रहे, कुछ। उनका तू यार मारन काहे के? अच्छा, हम ना मारेंगे, चलो। ना मारी काहे? तू का को बतियात रहू, गंदे गंदे बतियात रहू ने? नहीं, कुछ ना बतियात रहे, कुछ ना बतियात रहे। आओ, चल बताओ, हम जाते हैं।